चला तहार अबकी एडमिशन कराइ दी प्राइमरी स्कूल में, 2-4 साल और पढ़ ले, तब कहूँ बहरे देखी। अबे पैसा कौड़ी बा नाय। कौनो लड़किनो ना देखात है। अब बतावा, एडमिशन के समय बाटे, या सुबेरे सुबेरे ताला लाग बा, 10 बजत हाँ। हम सोचे तहार एडमिशनवा कराए देई एकदम। इहो ना आज संडे आटे। वो एक जने आवत हाँ। पूछो, नहीं पूछ ले। हाँ, नहीं पूछे ही पड़े। ए भैया, हे, हियाँ उतर अचकी। हियाँ का करता है इनके सब? हियाँ सारी दुनिया के पता बा, स्कूल बंद होइ गया है, मुँह उठाए चला आया यहाँ। का बा हो? किस बुलाया हमें? अरे भैया, ई प्राइमरी स्कूलवा मा रहे एडमिशन करावे लड़कवा के, एहमन ताला लाग बा, अब हमरे समझी में ना आवत बाटे। कहाँ रहा तू सब यार? सबका पता बा ससुर स्कूल बंद है। स्कूल बंद बा? और का? स्कूल बंद होइ जाता है। हाँ? तोका पता ही नहीं है। ये सबका पता बा, तू सब कानी कहाँ रहा। चला छोड़ा, स्कूल ये लिए बंद होइ जात बा कि सरकार के नया नियम आए बा, जौनी स्कूल में लड़कियाँ कम, स्कूल बंद। अच्छा। अच्छा बाबू, हम केथम पढ़बे? चला अब देखी कहूँ स्कूल और का बताई। भैया, हियाँ नगीचे कहूँ स्कूल ना है ना? नगीचे तो भैया हमरे हियाँ केवल ठेका बा दारू वाला। नगीचे कहूँ सरकारी स्कूल है ना, का करी? चली फिर भैया। हाँ, हाँ, ठीक बा, चला। चला बैठा, कहूँ देखी हम फिर और। प्राइवेट में कैसे तोहका पढ़ाए पाउब? मेहनत मजूरी कइके चार पैसा त कौनो जतन लावत रहे, सोचत रही प्राइमरी में रहत और सरकारी काम रहत, सब सस्ते में होइ जात है। चला देखी कहूँ और स्कूल, अब का बताई, और नगीचे स्कूलो नान कहूँ। चला बाबू कहूँ। चला देखे के परबे करे। चला, वही दिन तो ना गए। या स्कूल आ गया, तोहार सबके चला यहीं लिखवाए दे, प्राइवेट स्कूल आ। उतरा हो। उतर गया तो। चला, वैसे तो स्कूलवा प्राइवेट है। चला देखी। कहाँ जाता भैया? अरे भैया, जात रहे प्रिंसिपल साहेब से। तू के है भैया? हम स्कूल के चपरासी है। अच्छा, अच्छा, अच्छा। जात रही लड़कियन के नाम लिखावे। अच्छा, कहाँ पढ़ाते हैं इससे पहले? इससे पहले भैया प्राइमरी में पढ़त रहिन है। प्राइमरी में के लड़कियाँ रहे हैं? प्राइमरिया में 15 लड़कियाँ रहिन कुल। अरे भाग के होता है, प्राइवेट स्कूल आटे, महंगा पड़े। एक दाव नहीं प्रिंसिपल साहेब से मिले देते हैं। हाँ, तो जा प्रिंसिपल साहेब अंदर वहाँ मिल लिया। ठीक बा। ठीक है, जा। बाबू, आप प्रिंसिपल साहेब बैठा हैं, चला। हाँ, हाँ बेटा, तू सब ही रहा। जय राम जी की साहेब। और? और ठीक है साहेब। साहेब, नहीं लड़कियन के एडमिशन करावे के ताई ला रहे हैं। हाँ, हाँ। पहले बैठत जा। साहेब, नहीं लड़कियन के नाम लिखावे के रहन है। हाँ, हाँ। तो वही बिदा आए ही। नमो तो लिख देब, लेकिन बहुत महंगा स्कूल बा। साहेब, कितना महंग पड़े? महंग तो बहुत पड़े, लेकिन पहले का बताओ, पहले कहाँ पढ़ावत रहे इनका? साहेब, पहले वही प्राइमरी स्कूल में पढ़ावत रहे हैं। ओ, प्राइमरी स्कूल में से भाग के आवता। कुल चार ठे लड़कियां हुई हैं, सरकार स्कूले बंद कर देत होए। जाने, ये सरकारी स्कूल बंद होते मान, प्राइवेट में बहुत भीड़ हुई जात है। देखा था, पूरा भर गया हुआ है। देखा यार, देखा। यही टाइप का थी, प्राइवेट स्कूल बहुत महंग हो जाता है। अब बताए देते कुछ कितना काव लागे, तो वही हिसाब से हम आपन देखी साहेब। देखा, आपका बता देते हैं कितना पड़े एडमिशन फीस। 10,000 पड़े आपका। ओकरे बाद जूता, मोजा, कपड़ा, लत्ता सब आपका ही मिले, कॉपी किताब सब, कहूँ बहरे ना जाए जरूरत है। बाबू, हमका पढ़उबा ना, ना, आगे चल के हम डकैते बनब। कहो, एक ठे फुल लाया, ई तो ठीक बा, ई सथवा एक ठे हाफ लेके आया है। हम ना पढ़ब। ना पढ़बे? तो का करबे? पढ़ब ना। तो का करबे? कत्ते चल। और? जेसीबी। जेसीबी? हाँ। अरे साहेब, ई पढ़े ना लड़कवा, ई ट्रैक्टर चलाए, जेसीबी चलाए, एकर नाम थोड़ा लिखावे बा हमका। हाँ। देखा, अगर आपका एडमिशन करावे के बा, तो 10,000 एमन जमा करा। काहे से ऐसे बहुत मारा मारी चलत बा। सब जानता सरकारी स्कूल बंद होइ गए बा और लड़के सब यही में आवत हैं। साहेब, हम गरीब मनई, मेहनत मजदूरी करीत है तो संझा खाए के होत है, इतना महंग हम कहाँ दे पाउब साहेब? अब बाबू तू पढ़ा ना पउबे, अब हम डकैते बनब। चल भैया छोटू। साहेब राम राम, हम चलत हई, लड़की हो गए। ठीक बा। पता नहीं कहाँ कहाँ के गरीब लोग आ जाते हैं टाइम खराब करने। चला बैठा। पकड़ा ही। बैठा। अब चला सड़की बैठा जाए। चला। गाड़ी घोड़ा बड़ा चलत ही, यहाँ पढ़ावे लायक ना है ना। चला जल्दी जल्दी निकर चला। अपने घरे रहबे, हाँ, आराम से बैठबे, ना गाड़ी घोड़ा लड़े के डर, ना कुछ। चला बाबू, पीछे गाड़ी आवत बा। हाँ, हाँ।